रुक, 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 रुक। मुहना साले खर्चो डाल, लाग मर जाए जौन चक्कर में यार। दोबारा साले तू दिखाए ना पड़ा है, ना तो कब जान से मार दे जौन चक्कर में यार। जा साले तू फाइल लिखावा, जा जौन चक्कर में। तोका साले मारी दे जौन चक्कर में, दिमाग चाटे यार। दोबारा ही दिखाए जिन, ना तोका तो काट के बाहर जौन चक्कर में यार। आवा तो फाइल लिखाए का आवा, जौन उखाड़ उखाड़ है, जौन चक्कर में दिमाग चाटा, जा। वो नाश्ता बहुत बढ़िया बनाए से, नाश्ता कइ लेहे, जाए देखी हमार गाय खाए ले कि ना है। का हो नंदनी, खाए लू? अरे खाए पे मस्त रहा, शरीर तो बनी रहा है, ठीक है। जब खाए रहबू तब तो दूध उध देबू तू। अरे कहाँ भड़कत गया हो? ए नंदनिया, चला तोका हम बांध दी, ठीक है। अब खा ले है, पानी में पी ले है, अब जल्दी तू हमका दूध खियावा अब, ठीक बा ना? आवा, आवा नंदनी। अरे कहाँ भगी जाती है मुँह, आवा, हाँ, कतो जा जिन, ठीक है। का हो नंदनी, चले तो बिटिया रानी के सनी के बांध दी हम। या, जो सनी यहाँ, इनका तो पेट आड़े कोल है, पेट निकला है इनका। तोहार जब बकरी ना, तोहार मुँह ना चलत है, गबर गबर चलत रहत है। का हो सनी? अरे यार सनी यार, तू बकरी हो गया, का हो गया तू? हाँ? आवा, अरे कहाँ तू भड़कत गया है? एमू आवा, आवा सनी। जब देखा रे, कहाँ कूदत गया है यार सनी? अरे सनी, कूदत ही नहीं का, भोर मार दे, हम जा गिर पाए। हमार खरौचो का हो गया? खरौचो हो? जा, ई खरौचो अबे हेरी हम बताई अब कहाँ चली है खरौचो हमारे। ई दुआर हो गया, भैंस के सरिया हो गया है, पैसे व्यवस्था हो जाए, पूरा दुआरे भर में टाइल्स बिछवा दी हम। दो बाल्टी पानी मारा, लप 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 करा लागा एकदम। पूरा दुआर आज बाहर दवा, बहुत जल्दी टाइल्स बिछवाबे हम, जनो चक्कर में है, आज बिछवाओ जरूर हम। हाँ हो। का बा? ई का करता है? देखा ना यार, दुआर बाहर तही। हाँ, हमरे दुआरो चढ़ा चला होता, बाहर चला होता। तोहार दुआरो हियाँ तक ना बा। हमार दुआरो हुआ तक बा, हियाँ तक ना बा, हुआ तक बा। हुआ तक ना बा, हमरे अगनवा में बाटे, जाए के रोकाए ले तू। उहे खान के गाड़ी देब जनो चक्कर में यहाँ। तो का खान के गाड़ी देब, हमार दुआर हुआ तक आ, पीछे हो जा। मनई भाई, तू चला जा बस। हाँ, जा। चला जाई। तू कहाँ रहा जा, झाँकत ऐसे? हम अपने दुआरे रही तो कहाँ जाई रे? चुमा ही निकल बताई तू। काहे निकल ले? अरे यार, हम पर दुआर बाहर से का का यार? हमार दुआर हुआ तक बा। सबे पार झगड़ा ना करा, चला जा चुपचाप। सबे पार मूड ना खराब करा करा, ठीक है? चुमा निकल रही से बताई काहे हम। निकल ले? चुमा जाता ही ना है। काहे जाई? हाँ? काहे कैसे जाई? ना जावे तू? काहे जाई? कैसे ना जावे तू? हाँ? चुमा चले ना, मार गिर जाते दोनों चक्कर में। हाँ, चल, चल, चल। हाँ, चल, पहले भाग यहीं से, मैं दुआर से। भागा। हाँ, ना, मार, मार गिरा तो कैसे चक्कर में। चल, भाग पहले, भाग जा यहाँ से। हाँ, तू का मरबे? चल, मार निकल ले पहले। ना जा, जा। कैसे ना जाबे? हाँ। हमका बाहर देवा करा, ठीक है? ठीक है, जा, तोहे दादा के लगे। कौन दादा? हाँ, जो परलोक चला गया है। हाँ, मैं दादा ऊपर कब चले गया, हाँ। जा, तोहे नाम FIR करा देते। जा लिखा, जा, हाँ। जेका बोला, बोला ला, उखाड़ ला, जा। हाँ, ठीक जा है। निकल, भाग यहाँ से, हाँ, जा, भाग यहाँ से। दिमाग चाटत है। फालतू परेशान ना कर करा। आज सबे पाप पहुँच जथिन। दिमाग चाटत है, जोने चक्कर में यहाँ। ठीक है, हमारे यहाँ ना, और ज्यादा खून गर्मी है। जाए बताई, FIR लिखाई के आवत ही। जितना मारे तो आप घर और पूरा परिवार नाश कर दिए भाई। जात ही। बहुत मारे है ना सबके मिलके। ठीक है, आवत ही। रुक, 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 रुक। मुहना साले खर्चो डाल, लाग मर जाए जौन चक्कर में यहाँ। दोबारा साले तू दिखाए ना पड़ा है, ना तो कब जान से मार दे जौन चक्कर में यहाँ। जा साले तू फाइल लिखावा, जा जौन चक्कर में। तोका साले मारी दे जौन चक्कर में, दिमाग चाटे यार। दोबारा ही दिखाए जिन, ना तोका तो काट के बाहर जौन चक्कर में यहाँ। आवा तो फाइल लिखाए का आवा, जौन उखाड़ उखाड़ है, जौन चक्कर में दिमाग चाटत जा। मारे यार साले दिमाग खराब कर दे यार। तो दोबारा साले मिले तो खान के गाड़ी दे जौन चक्कर में यहाँ। हमारा दिमाग खराब करे यार। जा तू फाइल लिखा, जा जौन लिखा, जौन चक्कर में यहाँ। जा पुलिस वाला, जा दरोगा में। अरे। हाँ बाबू। का तो की लगा फालतू में? अरे बाबू, हम दुआर बाहर रहे, वो चौधरी जो ना निपोरी, वो हमसे किचाही करला सबे पहाड़। वो खुद ही बुढ़ापा बढ़ गया, संगी में मुने लगे तो। अरे जा सन को जा, जो उनका दो चार पड़ाका हम पड़काए हो जानता बाबू। उनका बुढ़ापा में नहीं आऊ, कोई संगी बा का दो संगी कहता हूँ कम। अरे जब हम दुआर बाहर तो का सबे पास दिमाग खराब करे यहाँ। उनका पड़काए बका दे। ओका मुँह नहीं लगा, संगी मने का। उ कहा था जा ते फाइल लिखा, हमका जा साले तू फाइल लिखा, जो उखाड़ उखाड़ ले, जा। लिखावे, मतलब घरे में घुस के तब मारे ओका। अरे अब की दोबारा उनका अगर हम खाले गाड़ी तो चक्कर में यहाँ। आवा दे उनका बताई हम। ठीक पे जा पहले खा के आवा खेते में। ठीक है, हम जाए खाना। जा दे खेते हम। ठीक है, जाए खाना खाए के हम आवत है। ठीक है, ठीक है, जाते हैं। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। का भवा, कैसे आना भवा? हमरे पड़ोसी थोड़ा झगड़ा हो गया जमीन के बारे में, बहुत मारेन ओरेन है। अरे पड़ोसी से तो दुनिया से झगड़ा होत है। अरे साहब, मारेन है जवान। तू कुछ ना करे हो, तो हम कुछ ना करे है। काहे बिना भवा है? वो एक ठी थोड़ी जमीन के लफड़ा रहा, यही पर मारेन है। अच्छा। हाँ। का करे के है तोका? एक ठी FIR लिख दिया। FIR लिखे के है? हाँ। चला, और आगे का करे के है? कम से कम 20-25 लाठी उनका मारा, गोड़ हाथ तोड़ दिया। 20-25 लाठी? हाँ। एक लाठी 500 रुपये लागे। ठीक है साहब, हम देब। आय? हम देबै। चला, 500 रुपया के पीछे कै लाठी मारे के है? कम से कम 20 लाठी। 20 पंचे 100। चला, 10,000 रुपये निकाला। ठीक है साहब, हम देते ही। निकाला। नोट तो बड़ी नई नई लाया है हो। ला साहब। कतो चोरा ओरा के ना लाया है? नाहीं साहब, चोरी वोरी हम नहीं करी थे, हम अपने मेहनत से कमाई खाई थे। तो खाली हाथे गोड़ तोड़े के है कि मूड़ो फोड़े के है? मूड़ो फोड़ दिया। तो 5,000 रुपया और निकाला। ला साहब, वो भी दे देते ही। निकाला, उनका हम एम्बुलेंस बुला के लगा के भेजे। ठीक है? ठीक है साहब। एका कतो खन के गाड़े रहे का? नाहीं साहब, खन के गाड़े ना रहे हैं। चला ठीक है, सुबेरे सुबेरे बोहनी कई दे है, लेकिन एका कतो अगर तू शिकायत करे ना, तो अंदर लइया के बांध देबा, बल्बे मारा। नाहीं साहब, शिकायत ना करब कहूँ से, अपने से का जरूरत है? हाँ। हमार काम हो जाए चाहिए बस। चला ठीक है, तोहार का नाम है? हमार नाम चौधरी है। चौधरी, वाह, वाह, वाह। अरे, चौधरी तो का प्रधान के बोलत हैं, प्रधान उधान तो ना रहे है? नाहीं, नाहीं, प्रधान ना रहे। अच्छा, नाम है चौधरी। हाँ। बाप के नाम? झिंगुरी लाल। झिंगुरी लाल। और गाँव के नाम? गाँव का नाम प्रतापगढ़। प्रतापगढ़। चला ठीक है। और तोरे पड़ोसी का नाम है? नटवर लाल। नटवर लाल। और बाप के नाम उनके? विशंभर नाथ। विशंभर नाथ। बाप का नाम इतना प्यारा है, बेटवा आग मूतत है। हाँ साहब। चला ठीक है, चिंता ना करा, हम चलते ही अब तोरे साथ। ठीक है साहब, चले। चलते हैं और आज अब उनका लइया के हम उनका इतना लाठी मार देब ना कि उन्हों के होश ठिकाने आइए। ठीक है साहब, चले। लइया के बंद कर देब जेल में। ठीक है साहब। आवा। चले। आवा, आवा। विशंभर नाथ एक नाम है? हाँ साहब, ये रही है विशंभर नाथ। का हो काका? हाँ। एमू आवा। का बात है साहब? विशंभर नाथ तोरे नाम है? हाँ साहब, बस बोलो। तोरे लड़के के नाम नटवर लाल है? हाँ। बोलावा ओका। मुला का बात है मुला? उनका ससुरारी आए ही लइ जाए बरे। उनके नाम FIR लिखा है। लोग मार चर्बी चढ़ी बा, इनका ना देखबा? अरे इनका चर्बी चढ़ी है, पहले एक गए ने, तू तो हियाँ बैठ के आपन खर पतवार बीनत हा। हम इनके मानब, तोहार मानब? अच्छा, नो चाहे कुछ दुआर बाहर का गंजा से साजिन दुआर इनका। तू आया है, बताया है, कानून का अपने हाथे लेके काम करबे? बुलाओ अपने लड़के का। नटवर, नटवर। हाँ बाबू। हियाँ आवा। नमस्ते साहब। तोरे ज्यादा रंगबाजी सऊदी आए। का भो साहब? रंगबाजी करे बिना गड्डी रख ले कमाए के, तब रंगबाजी करे। गड्डी नहीं बा। अब चला ससुरारी तोका लइया बरे आए हैं। ससुरारी हम ना जाई। ससुरारी ना चलबे तोका हम लिया जर बरे आए हैं। हम ससुरारी कबो ना जाई, ना जाबे। हाथ लावा हमो। तोरे ज्यादा चर्बी आ गया है, सारी चर्बी तोहार वही निकाल देब हम। अब चला। कहाँ? ससुरारी। अरे साहब, ससुरारी ना जाबे हम। ससुरारी कैसे ना चलबे? उठा, खड़ा हुआ। अरे साहब, ना जाबे। खड़ा हुआ तू। रंगबाजी करत के ना तोके समझ में आए कि कितनी मार मारे हा तू। नटवा ससुरारी कबो ना जाए, राड़ुआ मर जाए चले। तू चाहे राड़ुआ मर जा, चाहे जैसे मर जा, तू चला पहले जेल में चला। अरे साहब, छोड़ दे। खड़ा हुआ, खड़ा हुआ, ना तो यहीं से तोका हम लतिया चालू करबे। अरे साहब, छोड़ दे। आओ सुना, अमरनाथ। हाँ। तू अपने लड़के के समझाए ले, चला आया, थाना में चला आया तू। ठीक है? का हम समझा ली, अब इनका नहीं देखबा, देखिए हम। हाँ, शिकायत करे आया है? ना आया ना? नहीं। ए आ रहे ने, हम इनका सुनब, तोहार ना सुनब। तो आए चला आया हो थाना में सुनबे। आ तोहार, हाँ, साहब। तोहार हाथ गोड़ तोड़ के लंबा कइ दे बाबा। अरे साहब, छोड़ दे। चला नहीं, यहीं तोहका हम लतियाउब चालू कइ देई थी। अब तोहका हम बंद कइ देब, तोहार सारे रंगदारी निकल गई, एक जान ले है। साहब, साहब, हाँ। रुको रचिके। का भवा? हमका दे कुछ थोड़ थाड़ लाई होगी, हमका छोड़ दे साहब। तू हमका घूस देबे? अरे साहब, घूस तो माल अच्छे अच्छे लेथिन, आपो ले लेना थोड़ा बहुत। चला ठीक है, तो निकाल, 30,000 रुपया लागी। हाँ साहब, हम तोका 30,000, 32,000 दे देबे। हाँ। हाँ, हमका छोड़ दे, पड़ोसी में जानता, पड़ोसी पर लड़ाई झगड़ा होबे करत रोज रोज। चला ठीक है, लेकिन तू ओकर तो उतनी मार मार दे है, ओकरे कितना लाग है तोका पता बा? अरे साहब, ये तो राज के आ जाता, छोड़ दे, माफ कर दे। तो अब लेकिन ऐसा गलती करे ना। हाँ ठीक है साहब, ना करबे। चला निकाला। हाँ साहब, हथकड़ी खोले पहले। निकाला। रंगबाजी करे बिना कमाए के रख लो खूब ढेर के रुपया। ना, ठीक है। समझ में आया? तब रंगबाजी करे। ठीक है साहब। हाँ, निकाला, जल्दी जल्दी निकाला। हाँ, निकाला भाई। आज तोका हम लेके चल के ना, आज तोका हम बल्ब मार दी हो, जान ले। अरे साहब, छोड़ा, मारो राजी हमका। ई कतौ चोरा के ले गया है का? नहीं साहब। ले साहब। पूरी तैयारी के साथ आए रहे? हाँ साहब। चला साहब, ठीक। हम जाई? जाए ना। हाँ। केहू बताया जिन। नहीं साहब, बताओ। ठीक है? नहीं। अब बताए देबा ना तो तोका अंदर ले गए के ओलार के मारब, जान ले, बर्फ लेटाई मारब तोका। नहीं साहब, ना बताओ। और आज के बाद ऐसे झगड़ा कबो करे जिन। हाँ साहब, नमस्कार। ठीक है? हम जाते हैं। मिल बांट के रहा। हाँ, ठीक है साहब। हाँ, जा, जा। नमस्कार। निकल ले। या वर्दी कमाल।